कम करो भैया, कम कर, कम कर जा। अरे कहाँ पे कम कर ले? ना कर, कम का करबा? अब भाई, दो तीन शीशा मारो ना, अब बहरवा गिर बाप भाई। अबे माइक बला दिया भाई हम। माइक बला दिया, बताओ। हाँ। अब भैया काफी कम कर ले, अब हम ना करब, का करबा? का रे, तनन दिनो हरदम लड़ते रहत है, का? हाँ? उहो चलाए बा, तहूँ चलाए, तहन रखिए ना, पूरा हरदम वो पिक्चर ये देखे ना, उतारू रहत है, तनन दिनो ना। हाँ? खेतवा ना निरावे के रहत तोहरे सबका। बैठा है मोबाइल चलावे दुनो जने। तनी दिया खाली अम्मा। हाँ, तनी दिया ठीक है बा। खाबा नहीं आज? खाब काहे नहीं? काहे खाबा? जब ये देख के पेट भर लिया, नहीं चला जाओ, मन चना मारे खल लागो, कनी राय डारा। जा निराय का बा। और तू बौरान है वही के साथे। हम का, हम तो पिक्चर देखत रहे, एक आदमी वैसे झिमरा काहे मार दे दो तीन लाख, हम कहना माइक बुलाई दे भाई हम। माइक बुलाई दे हरदम, ये पिक्चर खोल खोल ये बैठा रही है हरदम। अब ये अच्छा, अच्छा, मार ना, अम्मा जात ही। चला, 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 निरावे, चला। कहाँ चली? खेतवा में चलवा ना, हम ही जाब निरावे, खाली ये ना जाइए। अरे, दुइनो जने जा, दुइनो जने जा। चला, तू चला। जा, दुइनो जने। जाई? हाँ। अच्छा, मार ना, मजाक है। दुइनो जने जा, दुइनो जने। जा फिर, जा। भाई, भाई, यही खाली खाती ना, ना कुछ करता, ना धरता। जो घूमा, जो घूमा। चल भैया, जल्दी चल यार, रोज लतियावा जाए, सारे के तना लतखोर। अच्छा, एक बात बताओ, तो हमें देख के सीखत है कि हम तोका देख के? हम का तोका देख के का सीखत है? तोरे जाति तो हमहू पागल है। तो जैसे हम मोबाइलिया चलाई, तैसे तहूँ चलावे लागे। कुछ काम तो अपने मन से कह लेवा कर, कम से कम तय बचा रहो या हम ही बचा रही। हाँ, तो अगर न चिल्लाड़ मचावे तो बचा ना रही। सुन लीन माई तबे तो आइन है। तो तुमसे जब कहन भैया आवाज कम कैला, कम करत तो नानी मारत रही है। और नानी मारत रही ना। अगर तू ही तेज न कुछ कहे होते, वैसे तेज रहा तो कौन दिक्कत हो जाता है? ईयरफोन लगा के सुन लेता तो। ईयरफोनवा कहाँ बा? 500 रुपये के ईयरफोन आए, कहाँ खरीदी? अच्छा, चला निरावा, तमाशा ना करा। ओ भैया, अम्मा भेज दे अपने सबका निरावे के चनवा। हाँ। तो कहाँ अम्मा हुआ देखत बा राजू, तू हमहू परेशान करबा, अपनो परेशान होबा। अच्छा, तो गन्ना तूर के चुही जाए और संझा चला चला बे, कहिए माई निराई चला आए। तूर ले गन्ना, हाँ, तूर अबे भाई। अबे कौनो उपाय देखिन जाए, निरावे फिरावे, कौनो उपाय नया निकाल जाए जुगाड़। टूट गए तो भैया। अंदर बहन टूटे ना, दादा, चियार, चियार काटे। No, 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 no। मीठ लागत बा, मीठ लागत बा। अब हमरे, अब हमरे, अब हमरे, अब हमरे। चुगल बा। अरे यार, बड़ा मजेदार बा यार। तू यार, बुद्धू भैया, कबो कबो बड़ा मजेदार वाला काम कर लेता। बहुत मीठ बा गन्ना। हाँ, मीठ तो बा। अब गिराओ ना लाचू से। आयो रे माँ। गिरता है ना ने यार। कुल गिरा गिरा दिया हुआ। हाँ, जा, जा, का तूरे तो सारे का। कैसे टूटे? पकड़ा ऐंठ जाए ना, जैसे बचपना में ऐंठ जात रहा, ऐसे। तब बहिन कवन जवानी चढ़ी बा। हाँ, सही कहा थे यार। भैया। बैठा यार, पैंटवा वैंटवा लिटाई गए, माई देखे तो यहू ताई लतियाए जान लिया, अपने धोवे के पड़े। अपने धोए उठे, कौन शादी ब्याह बहन भाई ना आवा, अपने धोए उठे। भैया की बात कही। हाँ। ई निरावे वाला ना, हमार मन कहत रहा ना, हाँ। निरावे आई नहीं। हाँ। वो गलाइसर वाला एक कहते दुकनिया पर से मार दी सारे। कहाँ मार देबे? यही खरा में। अरे, बे, यही ला, हम दियब गन्नो वाला। गलाइसरवा, बुद्धू भैया, गलाइसरवा मार दे, कुल चनवा वनवा जाए झरी। अरे भैया, हम तो जन मारी सार घसिया खतम हो जाए। नहीं, घसिया ना खतम करा, ज्यादा नौटंकी ना बतिया। तू कान तू करबा, पेला हम जाब हवा में। कब हम तुका पेलवाएन? कब ना पेलवाए देते हैं राजू? अपने जाति तू पेला जाता है। हाँ, हम ही अपने जाति। अब गलाइसर कहा थे, अब मार दे, मान ले, हम ना होई तो गलाइसर तोहार बुद्धि काम करी जात, लाइक मार देते हैं, बाद में हम मत जाए कहते हैं, भैया कहे रही ने, पेला जाई। पेला जाता है। हाँ, और का हो? हाँ। तो हम तो इहे जानत रहे ना, असड़वा असड़वा में लाइक सब मार देते हैं, एक बार से पूरा खेतवा साथ चिकने चिकने दिखाते हैं। तो कितना बैठावे, कितना फसलिया लगावे, कितना दिन पहले लगाई जात पता बा तुम्हें? 15 दिन। अभी भरी फसल में क्यों ना डारत गलाइसर? भैया, गलाइसर फलाइसर छोड़ा। हाँ। कैसे तू फड़फड़ात है यार? हैं? हम कहाँ फड़फड़ात हैं? हऊ देखा, कैसे कौन खान फड़फड़ात है, बाबू तोहार बसतिया लगा के हैं। हैं? अरे, उ हम होई, उ हम होई, तो ई के होई? तू तो ऐसा हम खड़ा है, ऐसे, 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 ऐसे करे है आधा घंटा। मतलब, अगर हम तुमका कह दिए, ओका दिखाई दिए, हाँ। थोड़ा हंसी मजाक तुमसे कह दिए ना हम, तो तू हमरे पीछे लाग जाते हैं। हंसी मजाक करे ताई तोहार भौजाई लाई तो हमसे हंसी मजाक ना करा करा। घरा चला, अब तोहार भौजाई लाई दे माई। तो हम माई कहाँ कहाँ में डरवावत यार? कौनो काम धाम करत है? कहाँ आए करी बता? ये हमार भौजाइये ला देबा तू। यार, तै अपने कहे ना, मजाक करे ताई तोका भौजाई चाही कि हमरे पीछे हमसे मजाक कर दे। नहीं, तोरी हिम्मत बा माई से कहे खाती? मैं ना कहे। हम का करे कहा? तोका मजाक नहीं करे ना? नहीं, हमें मजाक नहीं करे। तो हम ना करे। काहे ना करा? हमसे करना ना, कूच दे दिया मुँह में। तू कूच देबे तो हम ना कूच पाई। तो हमें मर दे? नहीं, हम ना मार पाई, हम ना मार पाई तो माई से कहा। हम कहा थे, बुद्धू ना, तुम्हें कहियो, खटरवन की नाइन तोहार मुँह दी, अब हम कूच। तू जब हो तब माई के नाव लेके हमें डरवावत है। और कांड कुल तुम्हारे रहत है, मार रोज हम खाई। अच्छा, जाए, तुमसे मजाक न करब, अब भौजाई लावे व्यवस्था करी जाए। तो भैया, अच्छा, ये बतावा, का? अगर कौनो देख ली अपने सब यहाँ गन्ना चुहत है। तो काउ कह ले सार, अपने बाप के में चुहत है, मार डारो सारे जे काउ कुछ कही से। अरे यार भैया, यही से कहा थी हम, तू भड़क यार। काहे मतलब ना है यार भैया। भैया हमार काहे मतलब कि अगर कौनो सार देख ली इधर उधर से, कि अपने माई भेजे बाटे निरावे की अपने दू जन का, देख ली कौनो सार गन्ना चुहत, सार जाके बताए दी माई, तो सोचा का होई। तू तो मार, वो मार मारे ना, तू तो मार खा खा तार पिठिया गवा पढ़ाए। हमरे ऊपर गिरे भैया। ज्यादा का होई, हमार का हाल हो? तो टेंशन ना ले यार, हम इसे माई मारे तो अपन पिठिया ऐसे कह दे हमरे परे। टेंशन ना ले, आराम से गन्ना चू बस। चला ठीक है, तो देखिन जाए, कौनो सार देखे ना, नहीं तो बहुत दिक्कत हो जाए। और देख ले, देख ले, माई मरबे करे ना, माई कितना मारे यार। अब मेरा गन्ना जो यार, देखा यार, कौन होए। डीएलडी बुधनी का कहते हैं, खेतवा में गन्ना चुहत कहा। लागत बा चाची के जाए चढ़ावे के परे, हम पट्टीदार होबे करी चुगला। जाए चढ़ाई दिए, हम दोनों जने चापा, भाग जाइए इनके खेतों जाए बिलाए। अब देखा हम पट्टीदार बगली बैठ के मजा ले, जब खोदा चाहिए, तो हम दो चार लौंडा और बताओ। आयो रे माँ। जल्दी से बुद्धू चला जाते हैं, बजाते हैं, चाची बताओ जी, जल्दी से। कहो, वह बुद्धू। हाँ भैया। एक बात बतावा। हाँ। अपने सब जैसे जौन कांड करे ही तो भैया बा। अम्मा सब चल के बेवकूफ बनाइए, आ जाए ना, अम्मा खीर पूरी बनाई ली, खाए मजा आए, दोनों हाथे रेला जाए। और कचाम के खाए उठे यार। हैं? और इतना मेहनत की आई, बेचूती बना, टेंशन ना। हाँ, चल, चलो उतरा। ए, उतर। नहीं, बेटी का ध्यान दियो। माई? आई है? हाँ। निराई दी ना? हाँ, और का? हाँ, बैठा, बैठा। अपना नेक हमार बेटवा कहाँ? निराई, निराई चलाए। हाँ, दहिजरू खेते जाए, जाए, हुआँ बैठा रहा खेतवा में, तो भगवती धरे निरावे गए रहा है। के कहत रहा? अरे, के कहत रहा? ये मन कहत मार यही से मरोड़ा फूट जाए तनन का। और कुछ ना मारे है, एकदम नरक मचाई दिए है। वह चुलबुला कहत रहा दहिजरा चुआ। का कहत रहा? कहत रहा खेतवा निरावे ना गए, हुआँ बैठ बैठ गन्ना चुआता है। हाँ? चल, चल, का करैया है? हाँ? का भगवती धरे का चुलबुला कहिस तोसे? हाँ, चुलबुला कहिस। बुद्धू? हाँ भैया। अटक! ये बात है ना? हाँ। चार पट्टीदार को बता जो, अच्छा, सारे आज चुगली लगा, सारे। चुगली लगा, सारे आज हमारे पट्टीदार होते, चुगली लगा, तू सारे सोचते थे कि हम ये मार खाई, मार खाई सारे। आज के बाद दिखाई पड़े, तू उनके फेंक दे तुमका हम। चल जा अमेरिका से। भाग सारे, भाग, भाग। जा सारे, बनाना दे दे, का दी। आए हैं वैसे चुगली लगावे। माइक घर में बंद कर दिए। हाँ। निकल यहीं से, जल्दी निकला। ए!